सगरी टहल कई के बहिनी अब छुट्टी पावा है। यह जानि लिया, दुइ जनी हमरी देवरानी है बहिनी, कौनो काम कहि दे तो बहिनी दूनो जनी पहिले झगड़े लागत हैं। चाहे जौन काम कहि दे, चाहे खाना बनावे कहि दियो, चाहे बर्तन मांजे कहि दियो, चाहे जौन काम बहिनी कहि दियो, दूनो जनी वही में झगड़ा करे लागत ही, अमार वही में बरबर बरबर करे लागत जाती हैं। यही के मारा बहिनी हम चुपाई मार के जौन हम कइ पाइत है तौन कइ लेइत है। चली बहिनी, अब एक ठो कुछ देख ले सीरियल उरियल, हाँ, नाहीं तो यही काम करत करत जू भी जाता है। यह देखा भैया, अरे मोबाइल मा चालू होइ गए सीरियल उरियल आपन देखै का। को खाए चाहे ना खाए, इनका उससे मतलब नहीं है भाई। देखत है मोटकी, ए मोटकी, खाना वाना बनि गए हो तो चला दइ दियो, चलै। देखा बहिनी, अबहीं सगरी टहल कई के छुट्टी पावा, ये बकिया रहि गए रहे खाए खातिर। अबहीं ले का जानी कहाँ घूमत टहरत रहे हैं। हाँ, नाहीं तो यहाँ नहीं रहत कि कौनी टहली में रहत हुए, तो जौन हवे इनका यह जून होइ जाए खाना खाए का। अब यही पर से लागत है, यह जानि लियो, किंचा बैठो मोबाइल लइके, तैसे केउ न केउ पहुँचिन जात है हमरे लगे कि ई कइ दियो, ऊ कइ दियो। अबहीं ले कहाँ रहे हो तुम? खाना नहीं खाए सकत रहे हो? जब घर ही बैठा है, तो कहाँ अबहीं ले रहे हो जौन खाना नहीं खाए पाए हो आई के? कामे से गए रहे न मोटका, घर ही बैठा है, घरे बैठे बसर हुए वाला है। गइन है काम देखे कि कहूँ काम मिल जाता, अपन नौकरी चाकरी कइ लिया, तो घरे बैठ के नहीं कुछ हुए वाला है, है नहीं तो जौन मेर बुआलत है तुम, जाना ना कर तो बुआला ना कर। चलो खाना दिया, चले चुपाई मारी के, भूख लागे बहुत तेज। तो जाते निखार के खाए नहीं लेते हो जाए के, भूख लागी है तब। कौनो जरूरी रहा है कि हमहीं चली तब परसी चले तब तुम खइहो? है नहीं तो ई नहीं जाई निकार के खाए ली, अपन बना धरा हवे। बस जीका देखो तीका मोटका मोटका, जीका देखो तीका नजर में हमहीं नाई थे। और वो दुइ जनी तो कोई जनी कुछ करे वाली नहीं है, न वो दोनों जनी नजर में को क्या आवे। चलिहा दिया है खानवा कि ना दिया है, ई बताइ दिया हमका पहिले। अब तुम हियाँ बैठी रहा, मोबाइल देखो, सीरियल देखो, हम चली जाओ ना खाना निकाल के खाई। अरे मोटकी, काहे नहीं जातिस खाना दिए आए? काहे बैठी है हियाँ? वही यहाँ सबका खवाए पियाए के मांज धोए के छुट्टी पावा है। का जानी कहाँ टहरत रहे हैं। पहले ना आए खाए लिए होते तो जब किंचब हम बैठी जाबे तब तुम्हरे पंचन के भूख पियास लागत है, ओकरे पहिले नहीं लागत है। और उनसे दुइ जनी तो कोनो चीज कहबे नहीं करत है करे खातिर, है नहीं तो। तो मोटका मर्द तुम्हार हुआ तो तुम जा परसो खवाओ जाए के, उनका दुइ जनी को का कहे जाए के, हैं? परसो खवावे तुमका चाहिए ना अपने मर्द का, जा परसो खवाओ जाए के, जा दियो जा खाना उका तो। चलो दे खानवा, हुरो चल के। है नहीं तो। बताओ ले हाल, ई मोटकी या तो पहिले बहिनी सगरी टहल कइ डारत रही, और कौनो चीजे कहि दियो तो तुरंते वह कइ डारे। जब से यदि मिली आई है हमरे नानी होरी, ये दोनों यक्का टहल नहीं करती तो यह मोटकी का नहीं करे के मन कहत है। अब सब परी पटीदारी में मरी जाए रही हमें। अब मोटका, ई बताओ अब की गोहूँ ओहूँ कटी कि ना कटी? हम का जानी बूढ़ा कटी कि ना कटी, हमसे काहे के पूछत हो? उका तुम जानो, तुम्हार बेटवा जाने, हम का जानी गोहूँ कटी कि ना कटी? हमहिन अकेले सगरी टहल कइ लियाबै, हैं? नाहीं तो घर के टहल हमहिन करी, फिर चली खोजन हो गोहूँ काटी चले। वे दुइ जनी तो अपने अपने कमरा में से जल्दी नहीं निखरती। 8 बजे, 9 बजे से कमरा के अंदर हली जइहैं, संझा का 5:30-6 बजे तक का नहीं निखरती सब जनी। कहिहैं घाम बहुत तेज होइ जात, ई मने घाम वाम तो लगबे नहीं करत हवे। उनका तुम जन उनका दोनों जनी कुछ कहबो नहीं करतू। वो दोनों जनी चलिहैं काटे तो हमहू चली चलबे काटी उबे जाए, आ ना चलिहैं तो हमहू जाबे आबे ना गोहूँ काटे, मनई मजदूर कइ लिया आपन। देखो, देखो, फिर निकरिया एकर मोबाइल, देखै शुरू कइ दिहिन फिर नानी होरी। का जनी का हम किड़बिड़ किड़बिड़ हून करत, सगरा दिन देखा करत हैं सब जनी। हाँ, नाहीं तो। मोटका, मोबाइल रखा थोड़ी देर, रखा तो बताई। और हाँ, दोनों जनी गोहराओ तो, गोहराओ दोनों जनी का बताई हम अब। तुम नहीं गोहराए पाओ तू बूढ़ा, तुम्हरे मुँह में दही वही जमावा है का? हैं, नाहीं तो बस तो चिल्लाबू, और ये अपने पतोहियन का नहीं गोहराए पाओ तू, हम ना को गोहरावे जाबे। हैं, तना हम ना चिल्लाए पाउबे, अब सुनती है ये नहीं सब जनी, वहीं भीतरे बैठी रहती हैं दोनों जनी अपने अपने कमरा में बढ़िया पंखा चलाए के। हमरे बस के नहीं, उनका सबका भैया गोहराऊ बलाऊ, गोहराऊ बलाऊ, और चाहे ना बलाऊ गोहराऊ। छोटकी, हे छोटकी, हे मझली, मझली। का है सासू अम्मा, गोहरावत रहू का? हाँ नानी, नहीं के, वही भीतरे में बैठी जाती है, फिर निकरे नहीं हो तो तुम पंचे। का जनी का उमहन कीन करत हो, हैं? नहीं तो अब की गोहूँ ओहूँ न कटी का? ए तो बूढ़ा हमसे का पूछती हो, जान पाते कुल टहलिया हमहीं से पूछ के हुआ खेती बारी के। जा कटाऊ तो नहीं जा, मनई मजदूर कइ लियो। देखी जाए सासू अम्मा काहे गोहरावत रही, कुछ दिया है वहाँ का? मनई मजदूर खातिर पैसा न लागी, आ नानी होरी, जौन हवे, बताओ तो हम मनई मजदूर कइ लियो काहे न कटी? तुमका तीनों जनी का अब की गोहूँ काटे के बताए दीत है, कौनो बहाना, कौनो नौटंकी न चली हमरे खिया, ई जाने रहियो, ए नहीं तो पैसा तुम्हरे बाप दिया है मनई मजदूर के। अरे दादा हो दादा, ई तो बुढ़ियावा अब की बौरानी है, है नाहीं तो इतनी के घामे में बहिनी गोहूँ काटे को जाई? 8-9 बजे से हमरे सब तक कमरा में बैठी जाई तो बहिनी संझे के निकरी तो 6 बजे ले, हाँ नाहीं तो घर मा चाहे आगी लागि जाए, तब्बो नहीं करे वाली नाहीं हन हमर तो। बुढ़िया बतावत है गोहूँ काटे जाए के है, हमरे बस के तो भैया नहीं है गोहूँ वोहूँ काटब जाब। हे बूढ़ा, बापे पर तो जाया ना, बताए दीत है, हाँ नाहीं तो बाप हमार काहे के दइ दिए, उ कहूँ खाए आवत है हियाँ, जौन हमार बाप मनई मजदूर का मजदूरी दइ दिए। हैं, यहाँ तो सब बैठा मोबाइल देखा करत है, उससे तो तुम कुछ नहीं बोल पावतू, बस हमहिन पंचे से तुम बोल पावत हो खाली। हम सगरी टहल कई के आपन ना, तब बैठी थे मोबाइल देखे, चाहे जौन करे, ठीक है? ज्यादा बोलियो ना, नहीं जान लिहू फिर अब, बताए दीत है। हैं, वही 8-9 बजे से वही कमरा में बैठी जइहैं, का जनी का दूनो जनी करा करत हैं बैठ के वहीं। और के बदिया बतौती हमें कि यस नहीं वस, जौन है मोबाइल देखा करत। काहे हमहिन अकेले जाबे गोहूँ काटे? चलत जइहो तो हमहू जाबे, ना जात जइहो तो हमहू ना जाबे। है नाहीं तो परा रहे वही गोहूँ सरी जाए, आग लाग जाए, उससे हमें कौनो मतलब नहीं है। ये हरियन सुनो, ये हरियन सुनो, बहिन यही से शुरू ना होई जात जाओ सब जनी। कौनो टहल करे कहि दियो, तो बिना झगड़ा लड़ाई के तुम पंचे कइ नहीं पउतू। यह जाने रहो। ये हरियन देख मोटकी, ये हरियन। अरे सासू अम्मा, अरे हमार सासू अम्मा हो, अब का करी हम सासू अम्मा? का भय रे दुलहिन? काहे रोआवत है? का होई गवा? अरे सासू अम्मा, का बताई का होइगा, हमरे नैहरवा पहाड़ी टूटी परा सासू अम्मा, हमरे बाबा खतम होई गए। अबहीं तुम गोहरावत रही है, हमरी अम्मा का फोन आवा रहा है सासू अम्मा। अरे दादा हो, हम नहीं जानत रहिन कि अतनी जल्दी हमारे बाबा चली बसिहैं। ई का कहत है मझली? तुम्हरे बाबा खतम होई गए? बहिनी, अबहीं तो ठीक ठाक रहे हमें। अबहीं कलियो तुम बतवाने रहे तो कहत रहे एकदम ठीक ठाक हैं। तारो तबीयत नहीं खराब रहा, अचानक का होई गवा? अरे का बताई बड़कई जिज्जी, आज सबेरे में अम्मा कहत रही चाय पानी करिन, खाना वाना खाइन, बैठा रहे, अचानक का जनी कैसे कहत है उनके शरीर के अंदर में पेटवा में दर्द भवा, बस जौन हवे बेहोश होई गए, जहली के डॉक्टर लगे लइके गए, तहली के जौन हवे मरी चुका रहे, डॉक्टर जवाब दइ दिहिस। अरे हमार सासू अम्मा हो। वही तो ये हमरे पीछे पीछे आवत रही तो सासू अम्मा गोहराइन है, तो इनके लगे फोन कब इनकी अम्मा का आई गवा, दादा हो दादा। अरे मोरी मैया, कहूँ यस त नाही, गोहूँ काटे के परत हुए, सुन लिहे हुए वही के मारा नौटंकी कइ रही हुए, नैहरे चली जाए। बताओ बहिनी, बाबे के फिर मार डारत ही अपने। चला हमहू देखी इनके नौटंकी। हे दुलहिन, एक काम करा त, एक काम करा, चलो जौन तैयार होई जाओ, बैग वैग धई लियो, आ चिथरवा से कहि दी थे, देखो जौन हवे अपन लइ जाए, तुमका छोड़ दे जाए के। चलो। चलो बहिनी, निकल जाब नैहरे, 8-10 दिन बाद चली अउबै, हाँ, नाही तो जल्दी गोहूँ वोहूँ कटि जाई, निकल जाई अब जल्दी से। ठीक है सासू अम्मा, चली तो धरी तो चल के कपड़ा लत्ता, चलो तुम हो जौन हवे अपन कहि दियो जाए चिथरवा से ले आवे अटुइया अपन चली जाई। अरे हमार सासू अम्मा हो, कुछ नीके नहीं लागत है, का करी? ए सासू अम्मा, हम कहत रहिन, अटुइया जात है तो चलो हमहू पंचे चली देखी आई चले। अरे बूढ़ पुरनिया रही किंचा देखी नहीं आवा जाई अपन, ऑटो तो जाता है। खाली जौन मझिलकई जिज्जिन जइहैं अकेले, तो ना हुआ तो चलो तुमहू चली चला, हमहू चली चली, बड़कई जिज्जी चली चले। किंचा सभे देखी तो कहे, ई तो नाई को कहे कि जौन देखो हमरे बिटिया का अकेले पठाई दिहिन, अब ऐसे देखी सुनी आवा जाई अपन। अरे मोरी मैया, अब का करी, छोटकी तवा लगे तान लगावे लागत है, है नाही तो। अब हुआँ जाई तो हुआँ कुछ है, भब्बे नहीं भवा है बहिनी। हमरे अम्मा बापा है तो और बोलिहैं कि जौन है झूठे न अपने बापा का जिज्जे तबे मार डारे बहिनी। अब का करी दादा हो दादा। हाँ, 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 जौन हवा मोटकी चल तैयार होई जा। छोटकी सही कहत है। ए दुलहिन चला, सब साथे चला जाए। चलो बच्चा, अकेले तुम कहाँ चली जाइए, परेशान हो जाए, राही बाटे, तब तबीयत खराब हो जाए तो का होए फिर? अरे सासू अम्मा, का करे का, तनी दूर चल के परेशान हो जाइहो घामे मा। हम चली जाबे, कौनो हमका दिक्कत ना होई सासू अम्मा। अब बाबा रहे, बूढ़ पुरनिया रहे, तब चली जाबे, कौनो वो नहीं हवे। नाही रे मझली, जौन हवे छोटकी सही कहत है, चल हमहू पंचे चलित है। हाँ, नाही तो बहिनी, ये मेर अकेले पठाउब नहीं ठीक है तुमका। अउ का मझिलकई जिज्जी, अरे बूढ़ पुरनिया ने किंचा हमहू सब जने चलबे देखिउबे। तुम्हरे बाबा कहीं के दइहें, देखो आए हैं, कतना नीक मनई रहे हवैं, कतने प्यार से बोलत रहे हवैं, जौन है। हे सासू अम्मा, अब संझा होइ गए है, अब यह जुनिया चल के लौटी न मिले, तो का करा जाए? तो सबेरे चला जाए ना, यह जुनिया अपन चलो सब सोवा वावा, सबेरे चला जाए। हाँ, यह बतिया ठीक है दुलहिन, तुम कहत है, चला जा सोवत जा, सबेरे अपन उठ के तैयार होइ जा जी, तो चली चली सब जनी, ठीक है? लेकिन पछलहरवा तैयार होइ जाए कि उंजेर हुअत हुअत पहुँच जावा जाए। ए सासू अम्मा, अच्छा, अब यह जुनिया न चली है, तो हम कहत रहन एक दाईं इनकी अम्मा लगे फोन कइ लियो, तो पता कइ लियो कि जौन हवे, का भा, कैसे भवा है, अब कम से कम फोन तो कइ लिए के चाही। हाँ, हाँ, रे मोटकी, जौन है फोनवा लगा तो, लगा फोनवा इनके अम्मा लगे, ला बतुआ, लेकिन हाल चाल सही कहत है छोटकी। हम तो ई कुल चीजें में भुलाइन जाइत है हर चीजिया, हाँ, नाही तो लगा बहिनी। अरे मोरी मैया, अब का करी बहिनी? अरे दादा हो दादा, ई तो गजबै होइ जाई अब्बै। अम्मा तो हमरे कुल पोल पट्टी खोलि दिया है, अब का करी, हम फोनो नहीं कइ सकित अम्मा लगे। हेलो, हाँ, के बोलत है बहिनी? अरे समधिन, हम तुम्हार समधिन बोलि रहिन है। और कहा बहिनी, हाल चाल सब ठीक है? हाँ, हाँ, समधिन नमस्ते, सब ठीक ठाक है। आपन कहा समधिन तुम? हमार तो सब ठीक है बहिनी, का बताई, सुनिन बड़ा दुख भवा कि तुम्हरे बुढ़ऊ नहीं रहि गए। ई का कहत है समधिन? हाँ, हमरे बुढ़ऊ नहीं रहि गए? ई तुमसे को कहि दिहिस दादा? नीक सुख बैठा है हमरे सामनवै, खाना पीना वही खाइन है, आराम करत है, आ तुम कहत हो तोरे बुढ़ऊ नहीं रहि गए दादा, ई समधिन तुमसे को कहि दिहिस? अरे बहिनी, तुम्हारे बिटिया रोए रोए मार परेशान है, कहिस कि हमरे बाबा खतम होइ गए अचानक से, अम्मा का हमरे फोन आवा रहा है। अरे नाही समधिन, अइसन कउनो बतिये नहीं भवा हमार बिटिया से अबहीं, आज जौन है फोने नहीं करेन हवे, है नाही तो हमरे बुढ़ऊ नीक सुख बैठा है, खाना पीना भी खाइन है, पहुड़ा है आराम से अपन। अच्छा ठीक है समधिन, रखित है फोन। ई का रहा नानी नहीं के आए? ई का रहा तुम्हार? बताओ ले हाल। गोहूँ काटे के परे यही के मारा तुम अपने बापे के मार डारियो, हैं? जा, जा, चुपाई मार के सोवत जा। आ सबेरे हँसुआ लइ ले पहुँच जाए खेते मा। नहीं सोच लिहा फिर तुमका सबका मुंगरियाई दिया, बताए दीत है। बताओ ले बहिनी, हम तो कहेन ला फोन कइके, तो कहा छोटकी कहि दी फोन कइ लिया। ना फोन कइ बहिनी जब पहुँच जाइत तो कतनी बेइज्जती होतै। वहाँ सब गाँव अब हम नहीं देखते तो कम से कम फोन कइ लिहा तो पता तो चलि गई। चल रे छोटकी, चल, चल, सो चल के। आ चल मझली, सो चल के। सबेरे उठ के गोहूँ काटे चले के, चलो। दादा हो दादा, बताओ, यतनी बड़ी बेइज्जती हमारी करवावा का हर जगह ही, बताओ ले हाल। वो तो कहो, छोटकी कहि दी तो फोनवा कइले नहीं बहिनी, जब कहूँ पहुँच जाइत, तो कितनी बड़ी बेइज्जती होतै, है नाही तो। हाँ मझिलकई जिज्जी, तुम्हार कुल आइडिया फ्लॉप होइ गए। गोहूँ न काटे के पाए तो अपने बाबा के मार डारियो। वाह भाई वाह, तुम्हरे मेर तो हम मेहरारू कहूँ नहीं देखेन। बताओ ले हाल, काम न करे परे तो अपने घर परिवार के मार डारे हैं। तो ज्यादा बोलियो ना छोटका, बताए दीत है, ये तुम्हरा किया धरा है कुल, समझियो? है ना, तो चुप्पे निकरि जाइत, बढ़िया जौन हवे, अपन पहुँच जाइत अपने नैहरे, 10-12 दिन रहित, ओके बदिया चली आई, जो गोहूँ वोहूँ कटि जात तब। नौन है, तुमका बतउबा अब हम। का जानी का बतइहैं। हैं, नहीं तो चली बहिनी, वही रात बाकी है, सबेरे गोहूँ काटे जाए के, कुछ आइडिया हमहूँ सोची चल के, लेकिन हमका कोऊ मार नहीं डारे खिन के निहायत। बहुत मजा लियत है छोटका हमार तुम ना, देखो तुमका हम बताइत है अब, हैं, नहीं तो बहुत दिन से हम देखित है तो हमार हर जगह ही मजा लीन करत हो, हमार हर जगह ही बेइज्जती कीन करत हो, जौन है बड़े छोटे कउनो लिहाजे नहीं है तोहरे अंदर। अब देखो तुमका हम बताइत है। कई जिज्जी सोवत है बहिनी, इन्हीं से शुरू करी नौटंकी करे का, हाँ नहीं तो, अरे मोरी मैया हो। हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी हो, हे बड़कई जिज्जी। का रे छोटकी, सोवे दे बहिनी, सबेरे से गोहूँ काटे चले का है, काहे नहीं सोवे दे, परेशान करे हो तब से। अरे बड़कई जिज्जी, हमार पेट बहुत तेजे पिरात, किंचा चली चलतिउ। अरे मोरी मैया हो, अरे बड़कई जिज्जी जल्दी चली चलतिउ, उठ पड़तिउ जल्दी। जा रे छोटकी जा, चली जा उधर गढ़ावा कोरिया, चली नहीं जातिस, निरहू भैया के गढ़ावा कोरिया चली जा, जा तो। ठीक है बड़कई जिज्जी, लेकिन जागा करियो। चलो बहिनी, बड़कई जिज्जी तो जनिहैं रात भर हम दौरियन है, झूठहिन है नाही तो बड़कई जिज्जी के थोड़ा पता चले कि झूठे दौरियन है। सबेरे गोहूँ न काटे जाए के परी हमका, का बहिनी। का जनी का होई गए बहिनी, छोटकी के पेटवा पिराए लाग बेचारी के, हैं नाही तो दर्द दवाई नहीं हवे कि दई दई खाली आराम होई जाए। का भरे छोटकी, पेट ज्यादा पिरात है का? रे बड़कई जिज्जी का बताई, तब से 8-10 दाईं गइन है, यह जान लियो। अब की डर लाग गए कानी कैसे, तो हम कहन ला तुमहिन का जगाई लेई। मझिलकई जिज्जी से कहन तब जगबे नहीं भई, सुनबे नहीं करती कुछ। अरे हमार बड़कई जिज्जी, अब तो हमरे चले भरे के ताबी नाई रहि गए है। अरे बहिनी, दवाई वाई नाई रखे है, खा लेतू आपन किंचा भई एक आध खुराक। अरे कहाँ बड़कई जिज्जी, कुछ नहीं रखे हैं, एक्को खुराक दवाई कौनो नहीं हवे। अरे मोरी मैया हो, खड़ी नहीं होइ पाइत बड़कई जिज्जी, है जान पात चक्कर आइ जाई चक्कर। दादा हो दादा, अरे रुको बड़कई जिज्जी, फिर पेट पिराए लाग। अरे दादा रे। ए बहिनी, का जनी काई का नुकसान कई दिहिस, हैं? नहीं तो सबेरे गोहुआ काटे जाए के है, आ ई कई हाल होइ गए है। देखो बूढ़ा से कहबे सबेरे, कह देबे कि डॉक्टर के बुलाए के किंचे के देखाई दिए, ग्लूकोज चढ़वाई दिए। मोटका, अबहीं निकरियो नहीं तुम पंचे, हैं? बैठी हो यहीं, 4 बजत है, जा बढ़िया सब गए काटे गोहूँ, तुम पंचे चली जाओ, काटी आओ जैसो केरन, जौन हवे घाम हुआ तो उससे पहले घरे पहुँची जाओ। ये का करी सासू अम्मा, रात भर सोवे के नहीं पावा, छोटकी के पेट बहुत पिरात है, रात भर बेचारी दौरी है, जान लियो, उ कैसे जाई गोहूँ काटे? खाए लगिहैं तो खाए सोचबे न करिहैं कि का खाए रहिन, का नहीं खाए रहिन, हजर गजर खाए लिया जइहैं। समोसा, चाट, फुल्की रोजे चाही तुमका पंचन का, तो पेट पिराबे करी, मारे गर्मी के होत है। हैं, नहीं तो तुम मझिला जाओ, हम इनका डॉक्टर, सबेर हुआ तो डॉक्टर के बुलाए के इनके ग्लूकोज चढ़वाई दीता है एक आध बोतल, कमजोरी आई गए होई। अरे मोरी मैया, ग्लूकोज बुढ़िया चढ़वाए हमरे दादा। हाँ, नहीं तो 1 घंटा ओकर लगा के हम वैसे परी रहबे। हमसे पहुड़े रही ना जे उतनी देर ले ग्लूकोज मरीजन खान। अरे दादा हो, अब का करी बहिनी? कह दी झूठे जाई आराम करे, अब ना जाब कहूँ हम। हाँ, नहीं तो। ए सासू अम्मा, जाए तो आराम करे हम, जौन है। हाँ, हाँ, जा पहुड़ो जाए के, अब सबेर हुआ तो चलो, नहीं तो फिर यहीं बंगलिया के बुला ले आबे, ग्लूकोज अपन ही घर ही लगवाई दियाबे, अपन चढ़ाई दी एक आध बोतल, जौन है, एक आध बोतल का दो तीन बोतल चढ़वाई दियाबे अपन, तो किंचा ठीक होइ जाई, अपन जौन शरीर की कमजोरी होई, दूर होइ जाई। कहे सासू अम्मा, हम जाइत है मझली के लइके।